का हो काका? का भैया? अरे राजू, तोहका हम कब से हेरत हई, 12 बज गए राजू, तू मिलता ही नहीं है। का करे राजू, तू हमें ये का ना समझ पावत है। अरे राजू, वीडियो वीडियो ना बने यार। राजू, का वीडियो बनाई भाई? देखत हा, हम इतना अच्छा कारीगर हई, 10 ढोल बने हैं, एक ढोल के दाम 1000 रुपये दे, 10,000 रुपये बनी। और वीडियो का मिले वाला बा, बतावत हो? अरे राजू, ये ढोलिए तोरे ज्यादा वीडियो मिले, वायरल हो गया बा। राजू, ये बतावा, आज कितना दिन से वीडियो बनवत हई, ना केहू कहते कमेंट करता, ना केहू कहते वायरल करता, ना केहू कहते शेयर करता, और घरे वाले ऊपर फजीहत करता, तू दिन रात का वीडियो बनवता। अरे राजू, यहाँ ऊपर सतुआ सतुआ एक आध वीडियो बनाई देवा करा, हम तो वायरल हो जावे एक दिन, सब देखे। तब का करी, बतावा? चला राजू, बनाई जाए, हमहू दुकान डालिए अपन छोड़ के आए, हमहू बदनाम हो चुका है, हमरे बाप महतारी रोज बिगड़त है, कहा जान भाई प्यार हो गया है। यही वायरल हो चक्कर में पड़ा है काका, एक दिन हमहू काका वायरल हो गया। हाँ, जानता है, अच्छा पैसे आए काका हो, एका कइ ले। अच्छा। तो एक बार चला, यही बन जाए एक ही। चलिए, फिर वीडियो बनाइए। बहुत बढ़िया सोचे है काका। हाँ। हाँ। चला, जब तू कहा था, चला फिर बनाई देता ही। हाँ, चला। और हम भाई एकदम परेशान हो चुका है। अरे ठीक है काका राजू, धैर्य रखा, धैर्य रखो काका श्री। देखा बिना भाई एक दिन वायरल जरूर हो गया। भैया देखा, बिना करे खाए के ना मिले। नाहीं तो करहे पर, अरे यूं मिली काका। अच्छा। हाँ, चला। अच्छा। चला। चलो।